बताओ, जे इत्ते किनारे काहे पेड़े गड़ाउत? बित्तु भरी दूरी है। देखो ना यार। अरे यार, बित्तु भरी दूरी है, देखो। हाँ। और जे कौनो 4 दिन बाद मुटाई, तब कहाँ जाई? मुटाई देहे के बढ़िया, देखो बढ़िया, देखो पहले। जे हमारे में बढ़िया, तुम्हारे, हम अपने में गड़ाउत, तुम्हारे में कहाँ गड़ाउत भाई? हाँ, मानत हम तुम अपने में यहाँ गड़ाउत हो, लेकिन जब 4 दिन बाद जे मुटाइहीं, हाँ, इनको आकार बढ़ी, तब जाई कहाँ जाई? जे यह के बजी हवा में यहाँ नहीं जाई, हम तुम्हें बताओ दे, नापि ले यहाँ पर, यहाँ पर ऐसा कुछ ना, नापि ला, हाँ। जे बित्तु भरी यह मुटाई, बित्तु भरी बापार मुटाई, जे हमारो सब जो 10 बिसवा खेत, तो इमा बाली बच्चा पलिबे, परिवार दिखबे, और जो उ सब उछाव हुई जाई यार, काहे हमें नाथ देव? अब अमिया नहीं दिखाई, अमिया कौन होई भैया? अमिया तुम खाइयो, हमें थोड़ो खपाई दियो। थोड़े छाई तुम लियो, अमिया तुम लियो, थक जाओ, पौड़ जाओ तुम। अच्छा, हाँ। हेन हम खेतु करी कि हेन गोड़े पसार के लेट नहीं। जागल। गैया खाई जाती है, पौड़ी होता हूँ। हाँ, तो देखो पहले यार। अरे यार, जब होई तब पौड़ी आई कि खाली मुली तुम बूढ़े होई गए, ऐसी बात करत। जे भाई जो अपनो बापार सब गड़ा नहीं यार। देखो, बित्तु भरी दूरी है भैया, देख। नापि लो, नापि लो, पूरा बित्तु दूर है भाई। नपाई ले। हाँ। अरे यार, जो सब लाठी लाठी फिर सब यहीं उछाव मार दी, जब ये बड़े हुई तब। ना, उछाव नहीं मरी भाई। देखो, हाँ, हमें जो नौटंकी दिखावो, हाँ। हम बहुत दुखी हुई गए, तुम बूढ़े हो गए यार, विवाद करे जात। विवाद भैया का इमा नौटंकी का है कि यार? पेड़े लगइबो, बढ़िया बात होत, देखो पहले। दूर लगाओ त। बढ़िया बात होत, जे दूसरे के खेत किनारे, मेड़ किनारे लगाई दो, जिमा सब दूसरे के मा बर्बाद होत है, बहुत बढ़िया बात है। तो भैया, अपने तुम्हारे में तो लगाओ ना। मान तो तुम्हारे में यार लगो, जब तो जे सब बेरा हमारे तो मैक बने रही, सब उछाव को जो सब उई पाई करे, साखा पाका कुछ ना उई पाई, हम जो उखाड़ नहीं सब हम बताओ। नहीं, उखड़िया ना भाई, हाँ, बहुत गलत बात है। हम जे पेड़े मोल ले आए यार, कानो वही तो थोड़े यार, उखाड़ मोल ले आए यार, कानो मीटर 2 मीटर भीतर गड़ावो। देखो, मीटर 2 मीटर, हम अपनो कानो खेत नुकसान कर लेगा। हम छोड़ ही लो। हाँ, बीचों बीच में गड़ावे क्या? तो 10 बिसवा खेत हमरो परिवार देंगे तुम्हारे सबके यार, तुम जहाँ देखो तहाँ पीछे बने घूमत रहते सब बेरा पीछे हाथ, एगो नपोरा तो वो पीछे लगो रहते, तो अब तुम हमारे पीछे पड़े। हाँ, पीछे नहीं, जो कुछ नहीं, हम पेड़ है नहीं गड़े। नहीं, जे उखाड़ी बापार करो, देखो, जे 4 दिन बाद बड़े हुई जाई, जब ढेर मोटाई जाई, आधे हमारे में आई जाई, लड़िका हमारे जुआन हुई गए, फिर बस तुम्हारे लड़िका के बदले मार लाठी ने गिराई दी, पेड़े तुम्हारे कब्जा कर ले, हमको बताओ तो। बतलाओ, चाहो तुम्हें तो होश है, बतलाओ, लड़िका हमारो जुआन है। देखो, ऐसा बोलो। जुआन फिर, हाँ। अब भाई तो काहे नहीं सुधारू का? अब भाई सुधारू का, अपने खेत में लगाई रहे, अपने मेड़ छोड़ के लगाई रहे। जब जे मुटाई कहाँ जाएंगे? मुटाई कहाँ जाएंगे? मेरे तिल्लो पहुँची और उकल को इतने भारी हो जाए का? अरे यार, इत्तो मोटो पेड़ हो जाते हैं। देखो, सुधार, बता दो, भाई ने सुधार दे, फिर कहते हैं। हाँ? देखो, हाँ। तुम्हें बताओ तो तभी अब मैं तुम्हें सुधार दे। हम बहुत खराब बात हो जाई तुम्हारे संग, बाबले। बतलाइए। हाँ, तुम्हें बताए देते। बताई दे तुम्हें। ये पहले अपने में गड़ाओगे, कितनी कितनी जगह छुट्टी है भाई? जगह छोड़ी नहीं। अरे यार, जे मुटाई कहाँ जाई? जे सब हमारे में आई जाई। तुम्हारे में कैसे आई जाएगा? वो बीचों बीच में अपने में गड़ा हुआ आएगा। तुम आउन वाली पीढ़ी तक विवाद पैदा करके जाइयो, जब पेड़ की, ऐसे पेड़ की जड़ धर के जाइयो, लड़ाई की जड़ धर के जाइयो, पेड़े ना आई जाए, जब लड़ाई की जड़ हुई जाइए। आई समझ में? इमा लड़ाई की जड़ है ही नहीं। लड़ाई की जड़ है, लाठी अठी घस्से उठाई लाए, जो ओरा न्यारा भाई कट रही है, ये सब बहुत दुखी करते हो तुम सब जने में। ओरा न्यारा फिर कर लेव, भाई कर लेव। कर लेव ओरा न्यारा। अब भाई कर लेव। अब भाई कर लेव। हाँ। जो हमका जे बड़े हुई 20 साल बाद ये लड़ाई पिया दो, पुलिस पिया दो, दुनियादार हुई, हम वो अबे कट रही सब। कट डारो, हमें कोई घबराई नहीं। हाँ। हम कोई घबरान नहीं, कट डारो। हाँ। आई हो। जाओ, हम बताओ तो तुम्हें, जे सब उखाड़ लो नपोर, हम कुछ ना है तुम्हारा, जो सब करने दियो, हटा। देखो, पेड़े एड़े उखाड़ो। हाँ, ये बहुत गलत बात है भाई। गलत बात ना है, अपने बापार गड़ा जाए यार, मीटर भरी हेन पर गड़ाबो। बीचों बीच में कौन, बीचों बीच में कौन आम के पेड़े गड़ावती है, बतावो है। अच्छा, तो दूसरे खेत किनारे गड़ाई दो। बीचों बीच में कहूँ पेड़े तुम्हें गड़े देखे धंधा ना भैया, सब किनारे पे पेड़े गड़ाए यार। किनारे, दूसरे खेत किनारे गड़ाई दो, दूसरे कब्जा कर लो। दूसरे कब्जा ही ना करो। अपने खेत में भैया। देख लो, जगह छूटी पड़ी। बुद्धिमान। बुद्धिमान आए। तुम तो खाली पौवा डाल ले तो बुद्धि भ्रष्ट हो जाए। हाँ, ना, बुद्धि दीने, बुद्धि दीने, इन्हें दी रहे, बुद्धि हमारे तो रहे ऊपर। हाँ। अरे बुद्धि है का? बुद्धि आई गई। हाँ, दे दो, तेने बुद्धि आई गई। बुद्धि आई गई। आम के पेड़े का गड़े में बढ़िया बात होत, कानू खराब बात होत। मानता आम के पेड़े गड़े में बढ़िया बात होत। हाँ। पर जा लड़ाई की जड़ गड़ाओ तो तुम पेड़े की जड़ ना ही धरता हो। अरे लड़ाई हमारे तो रहे ही नहीं तेरे यार, पेड़े बड़े हुए भाई। लड़का ना, लड़का पोता जो जब बड़े हुए तब जो विवाद पैदा हुई लड़का यार। पोता भैया निकल जात। देखो, देखो, पहले नाटक यार, बड़ा ठीक है यार। जय अगर सोची समझ ले भाई, तो आगे काहे विवाद होई? तुम्हें तो भाई से शुरुआत ही जब बुद्धि ना आँखी खोली की चंद बाद में या फिर पछतात। वो पछते वाला में कुछ है ही नाहीं। देखो, हाँ। हमारे एन 20 लड़ाई झगड़ा हुई चुके हैं ऐसे, अब कटमर हुई चुको, फूट फूटा, 10-20 हजार रुपये ने चक्कर लाखन रुपया बर्बादी हुई चुको है लड़ाई झगड़ा में। खाली भाई मेड़ा किनारे गड़े थे और दूसरे कटवाए। कोर्ट कचहरी पहुंच गया भाई, पेड़े ना चढ़ी पाए। अब पान ही नहीं परी पाओ। अब कोर्ट कचहरी पहले पहुंच गए, दफा देखो पहले। तू तो लड़ाई सोचे परे है, ये लड़ाई सोचे परे। सोचे ना, ये असलियत बताओ, ते तुम्हारे धुआं निकलती नीचे। ना, असलियत इमा का है? असलियत का है? हाँ। जब विवाद पैदा हुई, खाली मिली भीतर के लगाओ। हाँ। जा नपोर हटाई ले, हम तो सत्यानाश कद्दी बताओ तो तुम्हें। बताबो ही नहीं, पापा भाई, हम गिराई दे मारी। जे मारा ही चाहत। ना, मारू चाहत तो ऐसे बताओ, पहले इन्हें निपट गिराई लियो। हाँ, का गिरे तो दो जने पर गिरियो। 8 लीटर किल्ले भैंसे को दूध पिए, 20 का किल्ले मार दी। तीन जने पर गिरियो। हम बताओ, तीन जने बनाए, अकेले 20 अरे भैया, का लत, का बात, का हुई गो? अरे यार, देखो भैया, हाँ। जे मेड़ा किनारे पेड़े थे, हाँ। जब जे मोटाई, तब जे याद है, हमारे में पहले एक 10-20 हुआ के तुम्हारे सही बात है, याद है, उधर हो जाए, याद है, पारो ना, अपने में गड़ाओ थे यार। अपने में गड़ाओ, नहीं गड़ाओ थे। देखो, बोले, वो जगह छोटी पड़ी। पड़ोसी, पड़ोसी का मामला अपना निपटो, हमें तो कोई मतलब ना, हम तो हैं भैया, चल। नहीं, चल रहा है। नहीं, आज देखो, कल तुम्हारे लड़का दाती पोता में खूब लड़ी। यही तुम्हें पेड़े कहाँ लगे दिखा, मेरे में लगे दिखा दे। भाई, तुम्हारे लगे चार दिन बाद उनके हम पहुंच जाएंगे। भाई, वहाँ नहीं उठे। अब भैया, तुम जानो, तुम्हारा काम जानो। पेड़े हैं नहीं उठे, भाई। नहीं, नहीं, देखो। पड़ोसी हो भाई, हमें नहीं मालूम। भले गलत बात है। जहाँ गलत ना है। पता है, गलत बात है। गलत बात है। पेड़े अपने में लगा, अब भैया, तुम जानो, तुम्हारा 3 करोड़ का मामला है। ये पंचायत है, भैया। नहीं भाई, तुम अपना जानो, जाओ, जाओ, पंचायती आ जाओ। आई है पंचायती, हाँ, दिखाओ। तुम भाई प्रवृत्ति के आदमी हो, कोई भलो आदमी समझावे, उ सब की बात नहीं। भलो तो आदमी, तुम्हारी इज्जत आती कहा थी, हमारी कहता ही ना। का कहती वो भली सही बात कहती, तुम्हें बहुत खराब लगती। हाँ, जैसा ही बात हुई गई। हम बताओ तो बात खराब ना है, कुछ मिलना है, सही कर दे। ना, सही कुछ करीब ना है। चलो। देख, हमारे तो कट जाइए, हम तुम्हें बताओ। अब काटा कुटी हाँ। नहीं। हम तुम्हें बताओ तो जे उखाड़ लो। नहीं, तुम कट जाइए मेरे। उखाड़ लो। हाँ, दो जने हैं तो उखाड़ लो। हाँ, उखाड़ ले। बहुता घर मा अम्मा बप्पा ने हमें दूध पियाई के तगड़ो रखो, नहीं ऐसे जी नाश कर दे हमारे लिए। ये जगह हिम्मत ही नहीं पत्ती ढेरो। हाँ, ड्रीम फेर आई गए पेड़ एड़े गड़ाउन। मेड़ किनारे ये सब उखरे में नहीं।